नए वीडियो में आप सभी का स्वागत है। नए साल के आप सभी का बहुत बहुत शुभकामनाएं। हम देखो आज अपने गैया का चारा काटने आए हैं। देखो हमारी सासू माँ काट रही, हमारी दीदी देखो उपार रही है। उस तरफ लोग बथुआ का साग खोट रहे हैं। देखो उस तरफ, उस तरफ साग खोट रहे हैं। और देखो हमारे खेत में कितना हरा भरा है। देखो हमारा गौवा उतना बड़ा होइ गवा बाटे। हमारी सासू माँ देखो, देखो हमारी सासू माँ गैया के चारा काटत है, दीदी हमार सरसों उपारत है, इनवा कहती जवन है। माई, माई। खाए ना आए हैं गोरू, जब पहले माई माई करता हूँ, पहले गोरू के चारा काटे के, तब बोली। सासू माँ हमारी देखो चाहे गाय का चारा काट रही है। और हमारी दीदी देखो गेहूं में अपने सरसों उपारे परी है, एकदम से कुल उपार ले जाते, हमें लगा तेल ओल के इनका काम ना आई बाटे। नहीं, हमें तेल नहीं चाहे। देखो हमारे दीदी, दीदी तो यहाँ है, नहीं, जाड़ा में मरा है, का कर? आई बड़ी दीदी है। हम अपने खेत में इस समय है, देखो हमारा गेहूं कितना बड़ा हो गया है, देखो हमारा ताल अभी हरा भरा पूरा हो गया है, देखो सब हरा हरा लग रहा है हमारे। हम इस समय अपने ताल का सीन दिखा रहे हैं, इस समय हम अपने खेत में हैं। हम आप लोग को दिखाते हैं। आप देखिए हमारा ऊख पीला पीला हो गया, अब ऊख कटने का समय आ गया। अब खिचड़ी निचकाई गई।